चली बर्तन माज लेई, एक जनी आई हैं, इहो न सोचिहतिन कि छुट्टा उट्टा बर्तनवइ धोइ लेई, लेकिन नाही, काम करिहीं त खियाई जाए उनकर जांगन न, पता न कैसे उनकर ससुरे में उनका ठेकान लागत हिया। कौनो काम से का मजाल है, ई लड़की आपन खाई थरिया धोइ ले, सबेरे दू दाईं चाप लीन, थरिया सरकाई धइ दीन। चली हमही माजी, कुल करी हमही। ए भाभी। का भैया? अरे भाभी, वो दीदी के घर से फोन आए रहा। हाँ। वो जीजा आवत हैं दीदी के लिआए खातिर। कहो, अबई ते तोहार दीदी कहत रहिन कि हम 2-3 महीना के छुट्टी लेके आई है, तब तो तोहार जीजा रहू आवत हैं। अरे का करबू, उनके घरे के बात बा, हम का कहें? वो तो सही बात है, लेकिन वो जइहीं तो तब तो विदाई करबा। हम बात कइ लेब, ना जइहें तो फिर का करे के बा? हाँ। उनके घरे बियाह बा ना, उनके ननद के, यही से जाए के पड़ी। फोन करे रहेन, कहत नहीं कि अर्जेंट में शादी तय हो गए बा, तो उनके आवे के पड़ी यहाँ। अच्छा। हाँ। मतलब उनके ननद के शादी है, सगाई है? ननद के शादी बा। अच्छा। हाँ। अब ये रे बाल सिले हुए का कि ये बैठी है, उनके समझ में ना आई बा, हमरे घरे शादी ब्याह पड़ा बा। अरे, ऊ तो एकदम दिमाग से पैदल है, तो का करी बढ़िया। ई नहीं, कोनो मत रोज ही आवत है, कहीं हमार बूढ़ा रहीन, हमार आदमी रहन, और कभो जिक्र त नाई कीन हमरे ननद के शादी बाटे। अरे, उन्हें यहाँ बैठे बैठे खाए के मिला था, तो वहाँ काम करे के पड़ी ना, यही से नाई बतावत है। नाई बतावत, यही बतावा, वो आवत यहाँ ना, उनका पता बा कि हमें अनवार आवत है? हम बताई देते हैं उन्हें। हाँ, जा पहले बतावा, तब बतावा हमें। देखा का कहा थी। ठीक है, पनिया चलाई दी? हाँ, चलाई दे थोड़ा से। रह दे, जा पहले, नहीं तो भाई लेट होए ना, कब के आवे क्या यहाँ? अच्छा, ठीक बा, हम कह के आवत हैं। हाँ, जा, जा, जब तोहार सुनही तब बतावा। ऐसन भौजाई जा केहू के रहाई। अब बतावा, उनके ननद के उनके ससुराल में शादी बाटे, अब ये जवन है वो आराम से आई कस्थले नैहरे में बैठ के रोटी तोड़त हईन। बा, गजब जमाना बा। गहन बच्ची का है ना, जाई। अब चली देख लेई पहले रच के, हमहू जाने चाही भाई, घरे के बड़ बड़वार है, हर बात जानब जरूरी बा ना, विदाई करे के बा त। हो झुमका झुलनिया दिहा, झुमका झुलनिया, झुमका झुलनिया दिहा, दिहा। बलिया वो नगीनिया के नाय। ए दीदी। दिहा जी। ए, हाँ? उठा, उठा, तुम्हारे ससुराल वाले आ रहे हैं। का भाई, का बोले भैया? अरे, तोहर ननद के शादी पड़ा, तोके ना पता बा का? ई तोहे क्या बताए रहे? अरे, जीजा फोन करे रहे, कहते हैं कि तोहर दीदी के ले जावे आवत हैं। ले जावे आवे आते ना, हमारे लगे फोन, हमारे लगे ना करे नो। अरे, तोसे बतावत रहे सुबह, तू जानत है ये ना, तोहर दिमाग उल्टा सीधा बा कहीं है ना। अच्छा, अच्छा भैया, तो ये बोलबे का हमार दिमाग उल्टा सीधा बा? नहीं, वो कहत रहे ऐसे ऐसे कि हम सोची एक हमार भाई वो साथ दे। अरे यार, तू कितना रोवेलू? तब तू हमें बोल देते कि मेरे पास दिमाग नहीं पिया। अरे ना, वो जीजा कहत रहे कि तोहर दीदी के ऐसे ना बताए, काहे कि वो अबे उनके बता दे, वो हंगामा कइ दिया घरे, ऐसे तोके बताए, तू समझदार हवा, जाके बताई दिया। अत लिया के का हंगामा न मचाऊ का हम? तोहर ननद के शादी बा त इतना तू हंगामा करबू त के तो फिर चले। ओ इतने अचानक में ननद के शादी पर डेट तो हमें ना फिक्स रहा है। अरे वो कल गए रहे देखे खातिर, तो वहाँ से मतलब कंफर्म ना भय रहे, अभी अभी 1 घंटा पहले वहाँ से कंफर्मेशन आए बा। अरे तो डेट सुना पहले। हाँ। अबे डेट धराई के आए ना, अबे काफी टाइम बा। अबे काफी अरे तू ना जाना, तू परसों ही शादी बा। इतने तत्काल में कथा भी नहीं डेट रख देन। चट मंगनी पट बियाह बा। अच्छा, हाँ। अब समझ में आई है। काहे के बताए भैया तो के? बतावा। हमारे नंदिया के ना, हाँ। वही बगलिया के कान क्या नाम रहा है, कानी का नाम रहा, टुनटुन नाम रहा, कजनी का नाम रहा। टुनटुन? हाँ, अच्छा। अरे एकदम करिया करा ऐसे दांत रहा। ऐसे, ओसे फंसी रही। तभी का? तब का? तभी इतना अर्जेंट में शादी तय हो गइल बा? आए होए ना, अरे ना करते ना, कह के दही ओकर संगे भाग चुकी बा। हाँ। तब का ना? अच्छा। और तोरो चक्कर में पड़ी रही है, पता है, जब तू हमरे यहाँ आवत जात रहा है, हाँ। हमसे कहे, "हे भौजी, तोहार भैया ना कितना निक लागत है, उनका नंबर दे, हमका मारब तो तुलिया झरी जाए।" ये बहुत सुंदर तो बात है ना। तू ढेर जिन बोला, वो एक जगह के बाऊ, कहूँ ओसे, काल ओसे, परहूँ ओसे, चौथे दिन ओसे, पागल है का? लेकिन तो तोके बिना हम लड़की वन पीस ले आऊ। लेकिन शकल से बहुत अच्छी लगती है, और शकल एक दिन जावा करा, शकल से जे बोली देखान, वो अंदर से इतना जहरीली भैया, याद रखे ताई। हाँ। हाँ। तब तो मतलब हमहू शादी करम तो एकदम चांद से मुखड़ा बना, काली कलोटी रही चली। नाही जी। काहे? तो इतना सुंदर है, तोके बिना हम लड़की देख लिया। तू बियाह के टेंशन जिन ले, तोहे लड़की ना मिले, तोहे बिना हम इतनी सुंदर लड़की लिया, देखत रहबा। हाँ। और का? ऐसन बात बा का? तोहार दीदी कम हईन का? एक नजर पकड़ ले लड़की कैसन बा। अच्छा ठीक बा, सब बात छोड़ा, चला तैयार होकर। हम अबही ना जाब। अरे वो लोग आवे वाला होई ना। आवे दे, आवे तब हम तैयार होब, जा। अरे, इज्जत उज्जत बा हमार कुछ? भैया, तू चाहता कि हम यहाँ से भाग जाए? अरे नहीं, ऐसे ना, बियाह बीत जाए, हम दूसरे दिन फिर एजा बुला ले ना। चलो ठीक बा, हम आवत हैं, तैयार हो। ठीक बा, हम जाते हैं, आवा जल्दी। ठीक बा। हे भगवान, हमरे ई समझ में इतने तत्काल में बियाहवा काहे फिक्स कर देना नाने? करतब एकर सही में खराब रहा है। हाँ? करतब ना खराब होत इतनी जल्दी कह दे। अरे हमरो महतारी बाप हैं, बियाह करही 5-6 महीना पहले के डेट रखावत हैं। ये भाई काले डेट रखा है 2-3 दिन पहले का। रे राम रे राम, का करबो, ओकर नियत ही नहीं सही रही, कहूँ लवंडा, कहूँ लवंडा, 50 लवंडा के संगे घूमत रही, का करबो? चला भैया, आवे हम देखी, बहुत तैयार वैयार होए के बैठे हैं, इहे हरहराए लगी। चली भैया, देखी हम घरे में का हो। देई लगाई देई, दीदी आज चली जइहैं, अबे बच्ची गन त उबे नहीं की हैं। गोड़ दे रंग नया बना गए। का हो? का दीदी, बैठा। तू ई का करता हो? रंगनवा घोर दई, लगाई दई, जाबू आज ना। अरे मोरी बहिनी हो, यहाँ अबे हमें खबर है पहुँचा काने में, यहाँ रंगना घोर के बैठ गयो। अरे तोहरे ननद के शादी बाटे, तोहे नहीं पता का? तोहे के बताई देहे सब? अरे बच्ची के लिए तोहरे भाई के लगे फोन आई है। कहन तो जौन दीदी आज जाए अपने घरे तैयारी करे, हम वो बर्तन माज दे, छोड़ तोहे के तैयारी करे बिना बोले, पहले ही बताओ। अरे ना, अपने भाई ननद हौ, भौजाई बनता है। फर्ज बनत, इतना तो फर्ज देखबे इनकी है, रच्चो मुँहे पे उदासी, इतना तो ना फर्ज हम देख ले है कि हाँ, फोन पे आ खाली बात शुरू भई है, यहाँ रंगना उंगना घोर के रेडी होई गयो। बच्ची का कहन है कि परवे उनके ननद के शादी बाटे, जीजा आवत है ना, नहीं रुकी ही ना। तो हमार फर्ज रहा कह दे, अब आई यो ना घोर इतना भियान हुआ का तो हमार भौजैया ना कुछ हमें देस। चला लगावा, जब इतना कहीं दे है, लगावा। करबो करा, उल्टा बेरी चपचपाबो करबा। तो कबो हमार जस मानबू ना। मुँह चाहे जस माने वाला। रहा उतना पतील। ढेर करिया जिन कह दे घोर घार के। सब कहीं नैहरो वाले कटते नहीं आ रहा रंगना संगना, तो का करबे, बेइज्जती कराइब का? कमन तोहार इज्जत है भी हम बेइज्जती करोगे। ऐसे दीदी बतावा तब का तोहे देई विदाई में इतना हाई तो तोड़म तार ससुराल वाले फोन करत हैं। नैहरवा जोन हरवा पाए हो सोनवा के उहे पकड़ाई दे, बुरा न मानत है। दीदी तू हमेशा ऐसन बोली बोलत हो ना, हाँ, तब करेजा में गोली मार देत। गोली का मार देता? अरे पूछता ही है वो ऐसे ही। अरे आवत जात हरदइये का देत रहू, 100 रुपये पकड़ाई देबू, कबो कबो 20 रुपये पकड़ाई देबू। तब का पूछत हूँ जब ना देख रहत है? तू हमेशा गलते सोचत हू, गलते बोलत हू, कहिए तो 100 रुपया पकड़ाए रे। नहीं। जब ये आवत है 500 रुपया, दू ठी साड़ी हम विदाई देती है। अरे कबो तू हमार जस करबू कि न करबू? अरे मार तो बड़ी देनदार हबई केहू की। देखते सुलुक जात होए कि हाँ ला फिर ये आई गए लुटाई। आदमी हमार घरे ना आई ना, लेकिन जहाँ सोच सकता हम सोची था कितना तोहे दे के सास तुलई दे, और लेकिन तू हमारे एहसान कबो जिंदगी में न मनबू। एहसान माने बिना ना, ओकर बिना कुछ करे के परत है। सोची था महतारी ना आई है, जाए दबा कुछ कहा तो देश दुनिया काऊ कहे, हम इतना विदाई दे देते थे ताकि इन्हें तकलीफ ना हो, लेकिन इनकर मुंह हमेशा फूला रहत है। वैसे दीदी एक बात बताई? नहीं। रोटी तोड़बू? ससुराल में तू ससुराल में कई दिन तोड़ दिया था, अरे वही नैहरे में कई दिन तू रोटी तोड़बू? ससुराल बना रहे ना, सब कुछ बना बा। टिकवा लगवाए के सहूर बतावे के पड़े का? बोलत यो बोलिए, मर्द में को काम नहीं करता दा। और बतावा तब का लेबू दीदी, तू जा कहत त हई दे दिया, पूछत त हऊ ऐसन कि दीदी डिमांड करे, वो फर्स निकाल पकड़ा दी, बड़ी दानी है वो। अरे तो जवन ना देला है बाबा, ओका तू मांगबू तब ओका थोड़ू केहू दे। हाँ तब का, तब जिन पूछे जब न देबू तो। साड़ी कपड़ा लेबू? कौनो जरूरत नहीं बा, हम ले लेब अपन। साड़ी कपड़ा ले लेबू, कहाँ से लेबू? पैसा देबू का लेबी ना? हम तो मन कहत है तार भैया बायन नहीं, हम अपन पैसे दे दे, अपन वही जाऊ ले लू जौन ले। गुदगुदात बा यार। गुदगुदात बाटे। अरे गुदगुदी लागता। बड़ा तेज। हाँ, गुदगुदी लागता। तू का मुस्कियात हो जो ना तोरे गुदगुदाता? ऐसे दीदी कैसे तैयार हो गई जाए बिना, हम तो ये सोचत है जाती भला। जौन चीज बोला करा ना, रच के तेज बोला करा, जब अभी हम दे पे आई। दीदी वही सोचत है जैसे दीदी हमार खाई थरिया ना धोई पौती, ससुराल में कैसे काम करी इतना नरम नरम। ससुरे में करब, यहाँ बाऊ तू है, तू सब करा हमार। तब का, आए हमरो ननद आवत हिन, खटिए चढ़ बैठी रहतिन, का मजाल कोनो काम छुई दे, अब हम अढ़बो ना करित, जैसे हमरे हैं अढ़ाई देतिन, बैठी हो, एड़िया ठीक से भरा है। अब दीदी ना देखात ना, इतना छाप के बैठी काहे ना देखाइला? आउ नीचे करा। हाँ, सहूर ना आइबे। ये सीख के आई है नैहरे। दीदी हो, साड़ी ओड़ी पहने। हमार साड़ी अभी सवेरे नहा के आज नया निकाले है। हाँ। चलो ठीक बा, तो जाई बर्तन उर्तन धो ले। जा धोआ। हाँ, धो लेती आई। तू रच के अपन बार ओर बांध ला। हाँ, जा। बार ओर बांध लूँ। जा, तोहरा आज पिंड छूटे ना हमरे गए पे। खुश तो खूब मगन भई होबू। अरे जाए, जाए, तोहार पिंड छोड़ा थोड़ी, बियाहवा बीते के बाद फिर दूसरे दिन फिर आई की धमकी थे। देख, कितना जीव छोड़ावत हो।